थाने बतावत हूँ। चुप रहा भाई, मार। ए माई। का? हियाँ बैठी यहाँ। हाँ। चला खाना उना खाइ ल्या। आ जानती यहाँ, हाँ। ओहे उनके कल्लू क हियाँ, हाँ। आज रतिया में चोरी हुई गवा। अच्छा। हाँ। तू ना सुनू हो? नाहीं, लूट ले का? और का? और बतावत रही, वो चाची आ रही ने, बतावत रही, कहत रही, आ रहे ना, आज फलानी के हियाँ चोरी हुई के कल्लू बहू के हियाँ। हम कहे, "अच्छा, आजकल माई जुग जमाना बहुत खराब है। हाँ। रात बिरात कतहूँ जाए लाए आहे नाय। नहीं। आपन घर दिनहू में छोड़ के जाए लाए ना।" नहीं, नहीं, चोर बहुत दुनिया में है। हाँ, हाँ। अच्छा, हियाँ आइ के बैठी है, चला घरे दुआरे, चला खाना खाए ले निकारे चलते हैं। चला। माई खाए ले पनिया देत है। ठीक है। का हो भौजी? का हाल है? बड़ी सजी बजी है। का भा? अरे, अब सजी बजी ना का? लगत है खटकिन बिना सजी रही का? अरे, आज एकदम जमाए है, एकदम लल्लन टाप लागत यह जान ले। और का? ना। भौजी, सजी है का बताई? बहुत मन कहता है ऐसे। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। पता चलू का आज? का बताई, आज ना चलब, काहे बिना हमरे जने जौन है ना भरत मिलाव देखे जात हा, और हमार जाए के बहुत मन रहन है। हाँ। अगर जाब कौन है रे? कौन है रे? कौन है रे? के है? माई? के हा बोल कुछ ना माई। अच्छा। वैसे ना हम फोने बतलात रहे। अच्छा। तोहरे तो का जनी का हरदम शंका समान रहत का है। करी, घरे में ही तो कुछ हो जाए तो हम बोली न का। हाँ, हाँ, ठीक है, चला ठीक है, खाइ ले, हम जाई देखी गोरू का तनी कोई रोड डाल दी। जा। पूछे कि के आ बोलत रहा, कहीं हम फोने में बतलात रहे। और उ केउ लौंडा आया, उ हमसे 420 बार पढ़ावत यहाँ हमका। हमका जनात है कि अपने बेटवा से हमका बतावे के पड़े। झूठ बोलत यहाँ हमका। एकर आदत खराब होत है। का हो बाबूजी? के संगलत बात है यार। रहते हम तो इतनी तेज डेराई के। ऐसे मिले बोलाबू, जब देखा तब चौंका। अरे तो बतावे के चाही, तू तो ऐसे चोरवन की नाई आवत है, हमार तो सांसिए ऐसे हाँ, बुढ़िया बहुत खराब, यहाँ काल गए तो बुढ़िया जो टोक दी से भगा दू। अरे चुप रहा, हमार तो भाई जियरे हच से निकल गया था। हच नहीं भाई, हच निकल जाता था। जब तो बोला हम एकदम आज, अरे भौजी बताई, हाँ। एकदम यार सजी बजी यहाँ कहा। अरे तनी खबर छोड़ा ना, भाई के देखे तो का तही चलबू कतौ? चल आज बहुत मन कहत बा। अरे नदी गाड़ू पहले हथवा छोड़ देता। तू हमेशा गुस्साते रहा तू। ऐसे जैसे आवत है पकड़ लेते, ऐसे जे देखे का कहे। का जी का कहे, के देखत बा, का तो देखात ना बा। अच्छा ठीक है, चला आवा, घरा में। घरे चली? हाँ, चला, चला। अच्छा, वो भरत मिला तो देखेगा, हाँ? का भा माई, कैसे बैठी है, खाना ना खाऊ? हाँ, खाना वाना खाए से सोचत बैठी है। का सोचत यह? ऐसे सोचत है। अरे बताऊ। हाँ, हाँ, बताओ। अरे बताओ माई, हमसे ना बताऊ, अपने बेटवा से ना बताऊ, तो कैसे बताऊ, बतावा? का बताए, बतावा जाए कि नहीं ना? ले, हमसे ना बताऊ घरे के बात, तो कैसे बताऊ, तू बतावा। उनका बोलाए, काहे कैसे बतलाते रही कि बेटा हमारा रहा। तो वही तो बतलात रही, तो हम पूछे जाके के आ, तो वही भाग गवा है। और कहीं तो हम फोन में बतलात है, उनका जनाता है कि आदत खराब ही है। अच्छा। हाँ, के आदत खराब ही है, उनका जनाता। कहाँ गए? यही गई का बे आई ना है। देखी तो का करे गई, हाँ, वो पछाड़वा। अरे यार, जब जब आई तो तू बहाने बतावत हो। अरे चुप रहा भाई, माँ, बुढ़िया बात सुन जाए ना, तो हमार जियरा निकाल ले। कहाँ गए रे? का करता है? आयो रे माँ। भागता है। कहाँ के रहा ना? साँड़ ओड़ होए। साँड़ हम देखा तो ये भागत चला जाता है। हमका तो ना देखान भैया, तुहिन के देखान होए। सही सही बता दे, नहीं भाई चप्पल उतार के पाछा ही लागत तोका हम। का हम झूठ बोलता है, तोका हमरे ऊपर विश्वास ना आया है? विश्वास ना आया। तो ये का करे आया? कब बस माई कहत यहाँ गया है? हाथ धोवत रहे हे। हाथ धोवत, इतना देर तो कहाँ धोवे लागत है? लगा हमका कपड़ा उपड़ा दे, हमका जाए के है हुआं, भरत मिला देत है। चला ठीक है। ओ, जात हाँ भरत मिलाव देत है। ठीक है, अब हमार काम बना है। बहुत मारत रहे थे, रुकना चप्पल उतारे रहे। अब तोका चप्पल एक मजा ना देखाए ना, तो एको दिन के ना। कहाँ गए रे लार मुछटवा? तो नटाई फार फार इतना चिल्लात है। देर होता, हमको साधन ना मिलत, बतावत गया है। का हो भाईवा? का बा भैया? चलता भटसिमर देखे? हाँ, भटसिमर जात ही देखा यार। जाता है? हाँ, तैयार होत ही। तू चलता है? ना, हम तो न जाबे। अच्छा। एक बात कहइया रहे तोसी। का कहइया रहे, बतावा? अब बिना बताए रही ना जात भाई। हाँ। का बा, मेहरारू हमरे लाइन मारबे का? भाई सुन न जाए। अब चला तो कहूँ ना बताई। यही बतावा, ऐसे धीरे धीरे बतावा। नहीं भाई, घर में बात सुन जाए। अरे भाई, हुआँ जा तो चिल्लाए लागे। बतावा। बाहर नहीं रह गया। हाँ। दूसरे से, लेकिन भाई दिस गया है जी। का है? लागत बा दूसरे से फंसी है। का यार, मजाक करता है? हम अपनी आँखी देखे। सही में? सही। यार भैया कमलेश यार, अब का बताई यार, ई बतिया त हमरे चुभता, लेकिन अब आपन मेहरारू कैसे कही हम? लेकिन ई बतिया तू कहा बिना आपन है, केहू से दूसरे ना कहना, बड़ी बदनामी हुई। तोका एक जुगाड़ बताई। का? कहे तो वहाँ जाते ही भटसिमर देखे, लेकिन क्या है कि हाँ। ये कहता तो घूम के चला आया। अच्छा, आ जाएगा। अब हो सकत है, ताड़त रहा है। हाँ। वो जानती है कि मेला गा है। तुहू रहे हैं, कतहु तुहू लुकान रहे हैं, नहीं हम तुहू साथे ताड़ा है। हमरे हम तो देखे ही, हमका का लिया चल गया। अरे यार, पकड़ा तो दुनों जन कायदे से कचरा देखी के आता है। लेकिन असल में हमहू रहे ना, देखे तो लौंडा कोना भगा थी, लेकिन हमका देख ना पाए। और हमरे माई चर्चा करत रही नहीं, तुहू बतावत हा, तब एकदम ही बात खटक गया है। आज अब भटसिमर ना देखब, चला, चला वही ओकरी घरे के पुराने नहीं आमे के लगे लुकाए के देखत रहे कोई। लेकिन ई बात हमहिन तुहिन तक रहे कि जान न पावे। नहीं। और ना तो वो जान जाए, दुश्मनी हो जाए। हाँ। ठीक है, जात ही रे, हम भटसिमर देखे, घर दरवाजा उरवाजा बंद कर ले। ठीक है, जा। सवेरे तक आऊब। ठीक है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब हमारा काम बना है, तू जा भटसिमर देखा। कहाँ गऊ हो भौजी? ए, हम चिल्लात ही, तो बुढ़ियो ना सुनत हो। भौजी, हमका लगता है घर में। आदमी कहाँ रहा तो देखावे ना करते। अरे चला नदी गाड़ा गावा भटसिमर देखा। रहा बुजरा, आज तोका जौन लतियान लतिया तुहू का याद करबू। ई सब के है, चोर, चोर, चोर। आयो रे माँ। हैं, बहुत करियावत है। चलो जी, जल्दी चला। एक सब तू लगा, वो हम लगाई। अभी मजा आएगा। के है रे? पकड़, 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 इहू का चला, इहू का, इहू का। एमो ले आवा। तू हियाँ रसगुल्ला खाए आया। तेरी माई के, तेरी माई के। पूरी मैया का, हमका नखरा बताई, भटसिमर जा दे दिया। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, पूरी मैया का। के आटा रे, के बोलाया, के का बोलाया? हम क्यों बना बुलाए? के आई? के आई? पता नहीं के आटा। के आई? अरे हमको ना करे। ए जी, बियाह करबे बेटा? तो का कर घर में आवत है? घर में का करे आवत है? साहब, साहब, हाँ? छोड़ दे ना। छोड़ का दी? साफ साफ बताइ दिया। हाँ? अरे अनुवादी ज्यादा है। के या बताओ, साफ साफ बताओ। हम नहीं जाने दिया है, हमका का करे सब मारा जाना। सब जाना। तोहिन बोलाए रहो। के या? अरे। अरे नदी गाड़ू कहाँ? चोर आटा है। चोरा? चोर आटा है, चोर। का भौजी मरवा लू? अरे नदी कौन भौजी? कब से भौजी? निकल जा, निकल, बोला रहे हैं हमका। हाँ? बोला रहे हैं। हम इनका चिन्हबे ना करी। फोन करा, पुलिस को फोन करा। फोन करा। कहाँ का रही हैं? हमको ना करे, हमका बुलाए रहे यार। बुलाए रहे हैं। अरे यार, यार, यार। हाँ, हाँ। तोहका बुलाए रही, तो तू का करे आया? वो कहीं इनारम गिर गया, तो इनारम गिर गया, ए, काका, अरे, हम माई को लेता हूँ। काका हो। माई, माई। अरे, तोहका के बोला तू न जाबे? हाँ? तोहका के बोला तू न जाबे? अच्छा, मजा ले आया। मजा ले आया। और मजा ले बे, भौजी के साथ है। छोड़ दे, दे, हाथ जोड़ता ही। काका छोड़ देना। ये हम गलती किया ना। हाँ, ये रहा माई, ये रहा। हाँ, ये रहा। पूरी सारे मारेगा, फोन करी तो रुक जा। हेलो। छोड़ब ना इनका। हाँ साहब, आवत हो, एक चोर पकड़े, जल्दी से आवत हो। हम अपने मर्जी ना आए, इन्हें बुलाए रहे हैं। बुला रहे, कहाँ गए वो? ना रे, जब पहले इनका देखा तो घरे नहीं है। अरे ना, आवा, भाई, बाद में इनका माई बुलाओ, जल्दी जाओ। अपन मेहरारू बुलाओ जल्दी। हाँ, बुलाओ। जल्दी बुलाओ। यहाँ पे दादा यार काका। अरे बूढ़ा माई, कहाँ तो इनका छोड़ दिया। ये मर ना जाते कर। अरे यार, अरे बुला रहे हैं तब बता रहे हैं। अरे, रहा दे। का करे आ रहे, का करे आ रहे? अरे बोला, ये तब बताए यार। ये रहा। ये रहा ना? हाँ, ये रहा। अरे, अरे बोला, ये तब बताए है। हम इनका चिन्हबे ना करी थी। का करे बोला रहे? अब ना चिन्हत जानी थी। अब ना चिन्हत या? का जानी के है तू, ये चोर है। चोर है तो तू गोहार नहीं मचाए था? हमार मुँह ना धक दाबे रहे तो कैसे गोहरवा मचाई हम? अब तू दाबे रहे। अरे, अरे, मरवा लो, तंतु छोड़ दो। हाँ? ए, क्या है? ये चोर साहब मेरे घर में घुसा रहा। चोर घुसा रहा साहब। फिर साहब पहले हमारे घर में, साहब हमारी बात सुन ले पहले। हाँ? फिर साहब, ये नहीं हमका बुलाए हैं, आपको मिले बरे। तू ही है, तू ही रहे, हाँ? एक जने कहा था चोर है, एक जने कहा था मिले खातिर बुलाए, कैसे के मानी? मिले खातिर बुला रहे हैं कि चोर है? हम इनका चीनी तूनी ना, मुँह धोए के ताब लेना है, हम बोली ना पाए। भुलाई गए उ दिन, अब मरवा लूँ। कौन, कौन, कौन? लग जा, लग जा, लग जा, लग जा, लग जा। गलत बताई, चोरी करे, छोड़ लग जा, लग जा, लग जा, चोरी कर, चोर। चल, ए भैया, ए भैया हो। ए, सुना, सुना। हाँ। वही के पीटे परा हा, दरोगा के पठाई देत हा थाने में, और कहत बा के बोलाए रही, इनका ना कुछ बोल सकता अपने मेहरारू को। बोले तो कहत कि हम चिन्हबे ना, मुँह दबा ले तो मेहरारू। अरे और का, कहाँ एक हफ्ता से बुलावत यहाँ, एक हफ्ता से। अरे, वाह, वाह। चलो, तोका बताई। चल, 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 तोका बताई। चल, तोरी मैया का यार।